श्रीगोविन्दाष्टकम्। सत्यम् ज्ञानमनन्तम् नित्यमनाकाशम् परमाकाशम् गोष्ठप्राङ्गणरिङ्गणलोलमनायासम् परमायासम् मायाकल्पितनानाकारमनाकारम् भुवनाकारम् क्ष्मामानाथमनाथम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् मृत्स्नामत्सिंहेति यशोदाताडनशैशवसन्त्रासम् व्याधितवक्त्रालोकितलोकालोकचतुर्दशलोकालम् लोकत्रयपुरमूलस्तम्भम् लोकालोकमनालोकम् लोकेशम् परमेशम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् त्रैविष्टपरिपुवीरघ्नम् क्षितिभारघ्नम् भवरोगघ्नम् कैवल्यम् नवनीताहारमनाहारम् भुवनाहारम् वैमल्यस्फुटचेतो वृत्तिविशेषाभासमनाभासम् शैवम् केवलशान्तम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् गोपालम् भूलीलाविग्रह गोपालम् कुलगोपालम् गोपीखेलन गोवर्धन धृतिलीलालित गोपालम् गोभिर्निगदित गोविन्दस्फुटनामानम् बहुनामानम् गोपीगोचर दूरम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् गोपीमण्डलगोष्ठीभेदम् भेदावस्थमभेदाभम् शश्वद्गोखुरनिर्धूतोत्कृतधूलीधूसरसौभाग्यम् श्रद्धाभक्तिगृहीतानन्दमचिन्त्यम् चिन्तितसद्भावम् चिन्तामणिमहिमानम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् स्नानव्याकुलयोषिद्वस्त्रमुपादायागमुपारूढम् व्यादित्सन्तीरथदिग्वस्त्रा दातुमुपाकर्षन्तम् ताः निर्धूतद्वयशोकविमोहम् बुद्धम् बुद्धेरन्तस्थम् सत्तामात्रशरीरम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् कान्तम् कारणकारणमादिमनादिम् कालमनाभासम् कालिन्दीगतकालीयशिरसि मुहुर्नृत्यन्तम् सुनृत्यन्तम् कालम् कालकलातीतम् कलिताशेषम् कलिदोषघ्नम् कालत्रयगतिहेतुम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् वृन्दावनभुवि वृन्दारकगणवृन्दाराध्यम् वन्देऽहम् कुन्दाभामलमन्दस्मेरसुधानन्दम् सुहृदानन्दम् वन्द्याशेषमहामुनिमानसवन्द्यानन्दपदद्वन्द्वम् वन्द्याशेषगुणाब्धिम् प्रणमत गोविन्दम् परमानन्दम् गोविन्दाष्टकमेतदधीते गोविन्दार्पितचेता यो गोविन्दाच्युत माधव विष्णो गोकुलनायक कृष्णेति गोविन्दाङ्घ्रिसरोजध्यानसुधा जलधौतसमस्ताघो गोविन्दम् परमानन्दामृतमन्तस्थम् ससमभ्येति।